तो साहेब, मतलब लोनो हमार जौन है माफ होइ गया है? लोन माफ हो गया। एक मिनट। अंगूठा लगाइए। ये ला? अरे यार। बस एक थे? बस, बस, बस। आपके पास 10 दिन का समय है। तू क्या था कहे? माफ होइए ना? ये घर खाली कर दीजिए। काहे का हो? ये घर अब बैंक का हो गया है। बैंक के? यहाँ पर आपने अंगूठा लगाया अभी। जीता था जिसके लिए, जिसके लिए जीता था। जिसे अरे, का हो से, काहे भैंसी के सामने बैठा है? अरे, बस ऐसे बैठा ही यार, मेहररुआ कहिस गोबर करे, तो हमका तुरंते लाग गया, हम पाथब, यही बरे बैठा ही लखा तही। हाँ? हाँ। का कहा? अरे, वो मेहररुआ कहिस यार, यहीं बैठे रहा। जब गोबर करे भैंसी, तो लाग हमका दे, हम पाथब। का हो? गौना में तो बहुत बड़ा शेर बनत रहा। तू तो मेहर गुलम्मा होइ गया एकदम। अरे नहीं यार, इस बात ना आया है, तू समझता ना है। गौना वाले जनिए तो नाक कटाइ दे। नाक का कटाइ दे, हुआँ तो ओकर नाक कटे के टेंशन है, अगर ना ओकर काम करी तो मारे ना पटक के हमका। पता बात है। आ जौन तोका कल ठंडो पिया रहे हैं, आज चल के हमका समोसा खियावा। चली? हाँ, और का? चला बे, मेहररू आइयो ना घर आओ, चल भने से खा के आवा जाए। हैं? चला। और का? जल्दी आया लेकिन। चला, ठीक। लागत आ टोटका कीन गया है बे। अरे माई। अब का होई तोरी गोड़वा के? जाने, एक बाबा हैं हमरे संपर्क में, चला वहीं तोका लिया चलता ही। ई टोटका फोटका एक झटके में हटा देते हैं, ठीक बा? भाई। चला। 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 अरे भाई, आराम से। अरे। कहाँ यार, नींबू मिर्च अब गोड़। बाबा। बोला। ये चप्पल उतार, चप्पल उतार, चप्पल उतार। उतार दे। बैठ, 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 यहीं बैठ। अरे का भा? बाबा बचा ले। बाबा बचा ले। ए बाबा बचा ले इनका। बाबा का, का भा? कुछ पैर पे जाता। काट, नींबू मिर्च रख दे। अच्छा, तो चुप रहो। मैं बता का बा? बाबा वही रास्तों में जात रहे, चाट चाउमीन खाए, ठंडा पिए। हाँ। वही रास्तों में दो ठे नींबू और मरचा रखा रहा, वही ऊपर गोड़ धई दीन, बचा ले बाबा। हे बाबा, बचा ले। तू का देखी तो बताई। हाँ, देखा तो। बचा ले बाबा। अरे, एक तो टोटका कीन रहा। टोटका रहा ऊ? हाँ। तो बाबा कैसे होए इनके? एकर पैरवा काटे के परे। कहाँ से? हियाँ से? हाँ, यहीं से काटे के परे। कहो, कटवाई दी? रह जाओ। बच गया बे, समझ गया बे। का बाबा? हाँ, मर गया बा भाई, तबे बचाई पाऊ हम। चलो ठीक है। काट दे फिर बाबा। अरे बाबा, अरे। बाबा, बाबा, भले होइ गया बाबा। भले होइ गया। अरे बाबा। बाबा, कोनो तकलीफ तो ना हो इनका? नहीं, नहीं, कोनो तकलीफ ना होई। जाई, ठीक होइ गया। जाई फिर हमसे? हाँ, जा। कुछ दान दक्षिणा? कुछ ना चाही, जा। अरे का लेबे, गोड़वे ले लिया, का लेबे और? अरे रुक जा, हम उठा दे, तब तू उठबे। अबकी जौन है पगोर ना रखे, ठीक बा? ना तो एको गोड़ कटावे पड़िए, सीधे चला चौराहा, चाट चाउमीन जौन है खाए का आवा जाए, ठीक बा? ऊपर ना रखे गोड़ है। अरे भाई, पूरी रास्ता देख लीन, कतौ ना पाए, हियाँ गिरा है। अब वहीं घरे वाले हमका बहुत कचरते हैं। अरे भाई, मिल के जान लिया। कैसो? कहो। हाँ? ई नींबुए मिर्चुआ के के रहा? हमरे रहा भाई, गिर गया रहा है। अब भाई, चली भाई हम जाने। रुका, रुका, रुका। का भा? ई तोहार नींबू मिर्चा गिरा रहा है? गिरा ना रहा भाई, झोलवा फाट रहा, गिर गया अपने। मतलब ई तोहरे रहा ना? हाँ, हमरे रहा भाई। ई झोलवा फाट रहा, ही गिर गया ना? हाँ यार। कंफर्म है तोहरे रहा है? अरे यार, हमार ना होत, इतनी तो पूरी रास्ता ढूंढ दीन हम, कतौ पाए ना है भाई, जान ला मिल गया, बच गई जान हमारे। अरे तो आज जान बच गया, बतावा तो है कि गोड़ कटावे पड़िए बेचारे के हमका। हाँ? तू कैसे हो? अरे यार, हमसे जाने टोटका कीन गया है। तो? अब भाई जाने बाबा के लगे लग गए, पता ना बाबा सार कुछ जानत रहा कि ना जानत रहा, लंठे हमका लागत हुआ रहा है। ओकरे बाद कहिस इनकी गोड़ काटे के पड़े। हाँ? वो कुल्हरी ला काट दी। अरे गोड़वा कटाए देहन के? कटा ना दीन यार, वो बबुआ काट दी। अब हमसे जानी ये टोटका कीन है, तुहू से यार नींबू मरचा जौन है ढंग के रख के चला करा। अरे तो भाई झोलवा फाट रहा, गिर गई तो का करी, हमार कौन गलती है? हाँ, कौन गलती है? ओकर गोड़ निकल के बतावा तो हाँ गलती है। अच्छा बताओ, गोड़ कट गए। जा। तोहरे सब एक सहुरो वैसे है। अच्छा जा, अब तू निकल लेंगे से। हम तो जाते ही। हाँ, जा। तो फिर कटाई पिटाई जौन है जा। इनसे पूछे तो कहा था, अच्छा बाबा है। अच्छा बाबा। कटवा दिया तू। तो इसे सहुरुआ है। रुकिए भैया। क्या हुआ? ये अभिषेक कुमार का घर कहाँ पड़ेगा? नहीं तो है ना अभिषेक कुमार। सर, आपका लोन था 1 लाख रुपए का, आपको भरना था, अभी तक भरा नहीं आपने। हम ना लोन ना ली नहीं भाई, अभिषेक कुमार हमारा नाम ना होए। तो इनका घर कहाँ पड़ेगा? एका हम बता ना सकित, भीखन उखन पुर पड़े हम जानता ही, आगे का तो वह घर। सीधे? हाँ, सीधे घर है हमके आगे बा। ठीक है। सीधे जा, आगे मिले घर उनके। कबे? तोका के कहिस बतावे के नाम? अरे 1 लाख के लोन ली नहीं हम, के भरे? अब भाई बता दे होता तो जान जा तू। तो बताए होते पहले हमका 1 लाख के लोन भरे है। भरे ना यही, हाँ। ली नहीं भरे के बा भाई। अच्छा। बता दिया, चला भाग लेंगे ना तो भाई दोबारा हो गाँव से। सर, 1 मिनट सर। हाँ, यहाँ भीखनपुर में किसी अभिषेक कुमार का घर है, वो पता बता देते। अभिषेक कुमार तो वहीं रोडो पे खड़ा रहे। वो जो दो लोग थे, एक लंबा। ओ, लंबा वाला था ना? जी सर। है। अरे सर, उसका 1 लाख का लोन था, वो माफ हो गया है, उससे जाके बता दीजिए। ठीक है, बता देबे। वो मुझे बेवकूफ समझ रहा है, यहीं पर हूँ मैं, उसे भेजिए जरा। ठीक है। अरे भाई, का हो अभिषेक? केस फिर लौटे हो तू? कतो नहीं। तोका कौनो साहेब ओहेब मिला रहन का? हाँ, मिलत रहेन यार, तोका त ना मिलेन? मिला रहेन है, कहत रहेन जौन है अभिषेक के लोनवा पास होइ गया है। नाही। हाँ। सही में? अरे पास ना है, माफ होइ गया है। लेहे रहा ना लोन? हाँ, लोन तो लेहे रहे यार। राजू ने के। माफ होइ गया है? और का, काहे परेशान है? वही बारे आ रहे हैं का वही साहेब? हाँ, बुलावत हैं, चला। अच्छा, ऐसा करा, उनका जा बताई दिया, घरा बुलावत हैं, पानी उनी व्यवस्था करे हैं, आवा जौन हम घरे समझा जाए, ठीक है? अरे तो राजू, हमका दौड़ा उतरा है, स्टेपनी होइ गया ही। अरे, इतना कह सकत है यार, बेचारे गोड़ कट गए तोहरी नींबू मरचा की वजह से। चलो, इतना ना कह सकते? चलो, ठीक है भाई। जा उनका बुला के लावा, तुहू चला आ सथवा, दू चार दिन सबूत रहब ना हम। पानी पियम का देवे? अरे यार, गुड़ पानी रखे ही यार, मिठाई। अरे मिठाई उठाई मंगाओ राजू, नहीं की। अरे मंगाओ, तू जा पहले बुला के लउबे उनका, लोन माफ होई, इतनी बड़ी खुशखबरी सुनाया यार हमका। चला ठीक है, जाता ही, चला फिर व्यवस्था करा। जा, जा यार, बहुत बड़ी खुशखबरी सुनाई दिया। हम तो यार उनका पागल बना दिए बे। अरे फालतू में हमका मारे है। अरे यार भाई, गलती हुई है यार, आज सवेरे से पता नहीं के मुँह देखे था, गोड़ कट गया माए, लोन माफ हुई है यार, सुख दुख दोनों होता है। चला। साहेब। हाँ, कहिए। बुला रहे हैं। आया नहीं कमीना? नहीं, बुलावत हैं, चला। चलिए, चलिए, मोड़िए। कहन चला, व्यवस्था व्यवस्था करे यहाँ पानी वानी के। हाँ, अब तो व्यवस्था होगी ना, लोन जो माफ हो गया है। अरे साहेब, जान लो, बैठा साहेब। अरे चल, बैठ के चलिए ना। साहेब, बैठा के ना चला पाई हम। क्या आप कहता तो? चलिए, चलिए। तोहरे चक्कर में मिठाई मिले। साहेब चीन्हे ना हुआ रास्ता में। मैं भी नहीं पहचान पाया था। साहेब, बैठे साहेब। कुर्सी साफ करो, साफ करो। बैठे, बैठे भैया, नींबू मिर्चा वाले पिए पानी साहेब। हाँ, पी रहे हैं। तो साहेब, मतलब लोनवा हमार जौन है, माफ होइ गया है? लोन माफ हो गया। एकदम से? एकदम से ही समझो। लोन एक्के दाम माफ होत, एकदम से होत है। चलो, यहाँ साइन कर दो, पढ़ लो इसको, साइन कर दो। पढ़े लोन माफ हो ना गया। यहाँ यार, अंगूठा लगावा। साहेब पढ़े ना, साइनियो न कर पाउब हम। एक मिनट। अंगूठा लगाइए। ये वाला? अरे यार। बस एक थे? बस, बस, बस। और का चार ठे लगाओगे? माफ होइए ना अब? हाँ, माफ हो गया, पर आपके पास पानी पी ले, पानी पी ले। पानी पी रहे हैं। मिठाइये खा ले, देसी है। अरे, अब ये सब मेरा हो गया, समझो। हाँ? आपके पास 10 दिन का समय है। तू के था कहे? माफ होइए ना? ये घर खाली कर दीजिए। काहे का हो? ये घर अब बैंक का हो गया है। बैंक के? यहाँ पर आपने अंगूठा लगाया अभी अभी। अरे हाँ, वो तो लगाए, लोन माफ है ना? हाँ, लोन माफ हो गया, ये घर मेरा हो गया अब। 10 दिन का समय है, लोन भरिए या तो घर छोड़ दीजिए। मतलब साहेब, ऐसे करत जाबे? और कैसे करेंगे? अबे तो कहत रहे माफ होइए, अबे कहा 5 साल से तुमने दिया नहीं अभी लोन। ओ भाई साहब। हाँ। हम चल रहे हैं, 10 दिन में खाली चाहिए घर, या तो लोन। साहब, सब खा जाई? खा लो यार, अब हमारा हो रहा है ये।